जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हम भैया आइ गया ही अवधी तक प्लेटफॉर्म पर अवधी समाचार लइके। तो ज्यादा से ज्यादा हमारे जौन देखे वाले हैं दर्शक, देवी देवता के रूप में जौन दर्शक हैं, वो सब ज्यादा से ज्यादा कमेंट करब, ज्यादा से ज्यादा शेयर, ज्यादा से ज्यादा लाइक करें। ये आपके अवधी समाचार है, आप ज्यादा से ज्यादा शेयर करें एका। हम अवधी बोली में अवधी समाचार लइके आए ही भैया, अवधी में का होत बा हमरे अवध क्षेत्र में, तो वही के लइके आए ही। जैसे कि आप सब जानत हैं कि अवध के धरती से उठत हर छोट बड़ी खबर हम सीधे आप तक पहुंचावत ही अवधी तक चैनल के माध्यम से, अवधी समाचार। तो हम सब, हमका देखे वाले सब दर्शक, फेसबुक पेज के फॉलोअर, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें और एका ज्यादा से ज्यादा लोगन तक पहुंचावें ये अवधी समाचार। और हम आज सुल्तानपुर से उत्तर प्रदेश में का होत बा, ओकर सब लइके आए ही आप सबका बतावे के ताई। आज हम लइके आए सुल्तानपुर से पूरे उत्तर प्रदेश तक ताजा खबर के पिटारा। कहूँ प्रशासन अलर्ट बा, कहूँ हादसा से लोग परेशान हैं, तो कहीं बाबा साहेब के जयंती में सम्मान और आयोजन का माहौल बनल बा। ई जौन बन गया है माहौल, बहुत बेहतर माहौल आज रहा। तो चला बना भाई, बिना लाग लपट के, बिना देर के टॉप के खबर जौन सुल्तानपुर से उत्तर प्रदेश तक के खबर आए, ओका हम सब बतावे ताई आए ही। हम आपके होस्ट, हम आपको बतावे ले कपिल देव शुक्ल, ये अवधी समाचार लेके आई। तो भैया जल्दी जल्दी आप सब जुड़ जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें और ज्यादा से ज्यादा लाइक करें। पहली खबर है, अंबेडकर जयंती पर प्रशासन अलर्ट रहा। सुल्तानपुर में सोमेन वर्मा पहुंचे और पुलिस लाइन में अफसरन संग बैठ के जरूरी दिशा निर्देश देहें, चूंकि एक पहले ये एसपी रह चुका है। तो पुलिस लाइन में बैठ के दिशा निर्देश देहें और जुलूस और जौन कुछ कार्यक्रम में अगर सकुशल संपन्न करावे खातिर पूरी तैयारी के रहे। कल शाम को खबर रही है। दूसरी खबर भैया, किसान के मेहनत राख होई गए। कैसे होई गए? बल्दीराय थाना क्षेत्र में वल्लीपुर गांव में किसान लड्डन हुसैन के खेत में फसल जौन बा काट के रखे रहे गेहूं के, और कोनो अज्ञात कारण से आग लाग गए और कुल स्वाहा हो गई। पूरी तरीके से उनके खेती एकदम चौपट हो गई, भारी नुकसान हो गया किसान का। अब भैया अगली खबर है, भाजपा का स्वच्छता और दीपोत्सव अभियान। बाबा साहेब भीमराव अंबेडकर के जयंती पर भाजपा जौन कार्यकर्ता लोग आए हैं, वो स्वच्छता अभियान चलाएं और दीप जलाए के श्रद्धांजलि अर्पित किए। और भैया एकरे आगे खबर है, जिला अस्पताल में मनाई गई जयंती। डॉक्टर और स्टाफ द्वारा बाबा साहेब के जीवन और विचार पर चर्चा कई के सामाजिक समानता का संदेश दिया गया। सब डॉक्टर समेत सब मिल के एक कार्यक्रम अच्छे से मनावत गए भैया। एक फायरिंग का मामला रहा है, तीन आरोपी पर केस दर्ज भा है। मोतीगढ़पुर क्षेत्र का मामला है, खेत विवाद का रहा, कुछ खेत कटाई का कोनो मामला रहा, ओमे कुछ बाहर से लोग आए, हवाई फायरिंग भय, अगली बात भाग लें। पुलिस जौन बा तीन आरोपी के खिलाफ मुकदमा दर्ज कइके गिरफ्तारी खातिर टीम लगाए देहे बा। अब देखा बहुत जल्दी गिरफ्तार होई जाई। अब ये सुल्तानपुर जनपद से आज एक खबर है, जाम से जूझत रहा शहर। आज जौन ई कार्यक्रम भा है, ऐसे एकदम जाम से जूझा, पूरा चारों तरफ से जाम से जूझत रहा शहर। अंबेडकर जयंती की झांकिन की चलत घंटन से पूरा चारों तरफ जाम लगा रहा। गर्मी सब जौन कार्यकर्ता रहे, उन्हों जौन जाम में फंसा रहे, उन्हों सब परेशान रहे। प्रशासन पर सवाल उठत बा सब लइके। लेकिन भाई, यह चीज है कि जरूरी है, आज कार्यक्रम जौन बा बहुत अच्छे से बा, बहुत संपन्न बा, बहुत बेहतर बा। तब थोड़ा मोड़ा दिक्कत तो भाई सबका सहे के पड़े। एकरी बाद भैया जौन खबर है सुल्तानपुर जनपद से, शॉर्ट सर्किट से आग लग गए, बड़ा हादसा टला है। कुड़वार नाका के पास बिजली के तार में शॉर्ट सर्किट से आग लग गए, लेकिन फायर टीम और बिजली विभाग के तेजी से काबू पाए लिया। अगली खबर है भैया सुल्तानपुर जनपद से, अधिकारी खुद सड़क पर उतर के निगरानी केहें। एसडीएम और एसएसपी समेत कई अधिकारी, भाई एसपी डीएम तो रहबे भए, लेकिन इनहू सब पूरा शहर में घूम घूम के जुलूस के जायजा लें, कार्यक्रम के जायजा लें, तो कतौ दिक्कत ना हो। लेकिन दिक्कतवा भय तो वहरिया जाम हो गया है। उ जमुआ अगर इतना ध्यान किए होते, जाम ना हो पावत। लेकिन यह भाई कार्यक्रम बड़ा रहा है, तो दिक्कत हो ही गया है। सीएचसी कूरेभार में सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में डॉक्टर शैलेंद्र सिंह की अगुवाई में भैया हुआँ बड़ा अच्छा कार्यक्रम किया गया, माल्यार्पण कार्यक्रम भा, कार्यक्रम बहुत अच्छे से मनावा गा, सब डॉक्टर सब स्टाफ मिल के मनाइस। अब भैया, अब एकरी बाद थोड़ा सा हम उत्तर प्रदेश के कुछ खबर बतावे जाते। पूरा प्रदेश में अंबेडकर जयंती बड़े धूमधाम से मनाई गए। कई जनपदन में कार्यक्रम बड़ा सुरक्षा, कड़ा सुरक्षा के इंतजाम रहा। प्रशासन हर जगह अलर्ट मोड में रहा ताकि कानून व्यवस्था बनी रही। भैया, अब हम उत्तर प्रदेश के टॉप खबर, जौन यूपी के टॉप खबर चलती है, उनका हम थोड़ा जानकारी आप सबके दे दी। जौन सबसे बड़ी खबर है टाइम पर चलती है, वो भैया नोएडा में श्रमिक के आंदोलन तेज हो गया है। नोएडा में मजदूर लोग वेतन बढ़ावे के मांग करे के ताईं सड़क पर उतर गया है। हालात काबू करे खातिर पीएसी के 15 कंपनी और 26 पुलिस अधिकारी तैनात किन गया है। मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी कहें कि मजदूर का हक सुरक्षित रहे और कानून व्यवस्था बनी रहे, अब मजदूरन का हक न मारा जाए। और भैया, एकरी बाद जौन दूसरी खबर है, न्यूनतम मजदूरी में 3000 रुपया के बढ़ोतरी आंदोलन के बीच सरकार बड़ा फैसला किहिस। एकरी बाद अब मजदूरन के न्यूनतम जौन मजदूरी बा, उ 3000 तक बढ़ोतरी कर दीन गया है, ऐसा कहा गया है। भैया, अंबेडकर जयंती में सियासत गरम बा। बाबा साहेब भीमराव अंबेडकर की जयंती पे पूरा प्रदेश में कार्यक्रम हो था। और यही बीच मायावती और अखिलेश यादव सरकार पर निशाना साधत नजर आए। इधर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जौन हैं, घोषणा कहें कि महापुरुष के प्रतिमन का सौंदर्यीकरण करावा जाए, जहां जहां कतौ होई। ये बहुत अच्छी खबर है कि जितना महापुरुष हुइहैं, उनके सौंदर्यीकरण कराए जाए। बहुत अच्छी चीज यह है भाई कि सब एहमे कम से कम जीर्णोद्धार होए सबके। आ कानून व्यवस्था वाले खबर जौन आए बा, वो नोएडा में मेड्स की हड़ताल भया है। अब घरेलू सहायिका मेड्स जौन होती, वो अपने मांगन के लइके हड़ताल पर उतर आई, जौन प्रशासन खातिर नई चुनौती बन गई भाई। एक ठी और बड़ी खबर है, मतदाता सूची में बड़ा बदलाव। उत्तर प्रदेश के नई वोटर लिस्ट जारी भय बा, जेमे करीब 2.4 करोड़ नाम हटा दिए गा। जौन जारी भय बा, 2.4, लगभग 2 करोड़ के ऊपर थोड़ा सा, तो इतना नाम हटा है। और एक बाद कानपुर में शर्मनाक घटना भया भैया। कानपुर में एक बालिका के साथ गैंगरेप का मामला आए बा। आरोप में एक पुलिस दरोगा भा, जौन अबहीं फरार बतावा जात बा, उनमें शामिल है, ऐसा आरोप लगा है। अब एहमें जांच लग गया है, देखा सब निकल के आए, सही बात का आवा है, ये के शामिल रहा है एहमें सब में। अब भैया भर्ती परीक्षा रद्द होइ गई है, असिस्टेंट प्रोफेसर भर्ती परीक्षा धांधली के आरोप के चलत रद्द कर दीन गई बा। सरकार कहत बा कि जल्दी नई और पारदर्शी परीक्षा करावा जाए। तो भैया आज के खबरन में साफ बा कि उत्तर प्रदेश एक ओर जहां मजदूरन का हक खातिर आवाज उठावत बा, वहीं दूसरी तरफ कानून व्यवस्था और पारदर्शिता के चुनौती देत बा। भाई, कानून व्यवस्था और पारदर्शिता के तो चुनौती सामने आवत बा, इहो बा। और जरूरत बा सरकार और जनता मिल के इस समस्या का हल निकाले, ताकि प्रदेश तरक्की के राह पे चढ़े भैया। तो हम एक बार बतावे चाहती अपने दर्शकन के कि यह टाइम पे हम अवधी तक पे लाइव ही और यह टाइम पर अवधी समाचार सुनावत है। हम आपके जो बतावे वाले कपिल देव शुक्ल और हमरे जितना दर्शक हैं देवी देवता तुल्य मा, वो सब हमें एका ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। हम जौन अवधी समाचार सुनावत ही, अपने अवधी बोली के बढ़ावा देक ताईं करते ही, एका सब आप सब सहयोग करिहैं। बिना आप सबके सहयोग से कुछ न होई, तो ज्यादा से ज्यादा आप शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें और यह चैनल का थोड़ा सा आगे बढ़ावें। हम अपने दर्शकन को बतावे चाहते हैं कि अब थोड़ी देर बाद 8:42 पर हमारे चर्चित शो केडी न्यूज डिजिटल पे चलत बाटे। 8:42 पर लाइव शो है, पूछता है सुल्तानपुर। एमे बड़ा बड़ा मुद्दा लेके मेहमान शामिल होत हैं, वह मुद्दा पे चर्चा होत है, कुछ लोगन के कमेंटो आवत है, जौन दर्शक लोग हैं यहाँ, वो चर्चा होत है। तो इतना यह रिक्वेस्ट, इतना यह है आप सबसे कि आप सब जरूर वह कार्यक्रम में जुड़े, अवधी समाचार सुने और साथ में जौन ज्वलंत मुद्दा है, वो पे आप खुल के विचार रखें। तो ये बहुत बेहतरीन हमारा शो आ है, पूछता है सुल्तानपुर। और अवधी समाचार जौन है टाइम पर हम लाइव ही, आप सब एका ज्यादा से ज्यादा शेयर करें। यह तरीके समाचार आप जल्दी न देखिए, जो धीरे धीरे हम पूरे प्रदेश के जितनी है सब खबर समेटम। लेकिन हमें शुरुआत की तो सुल्तानपुर जनपद से उत्तर प्रदेश तक बतावत, लेकिन धीरे धीरे एका हम और बड़ा करके विस्तार करब। पूरे प्रदेश भर एक खबर हम बता सकी। अब धीरे धीरे बढ़ब, अवध क्षेत्र में जितना जनपद लगे हैं, सब जनपद खबर धीरे धीरे हम शामिल करब और शामिल करके पूरे प्रदेश के खबर बताउब। क्योंकि हमार अवध क्षेत्र जहाँ जहाँ लागत बा, जहाँ जहाँ हमार अवधी बोली बोली जात बा, अवधी बोली तो बोली जात बा, लेकिन धीरे धीरे विलुप्त होत जात बा। बहुत पुरान भाषा गायब हो जाती है। हमरे बाबा बहुत कुछ बोलत रहे, सब गायब हो जात बा सब। ओका बढ़ावा देइ के भैया एक प्रयास आहे हमारे, बहुत और सब लोग प्रयास करत हैं, हम लोग भी प्रयास करते हैं अवधी बोली का। और साथ में हम फिर कहब कि अवधी समाचार का बढ़ावा दें। एक बात साथ कहब कि हमारे भैया केडी न्यूज डिजिटल के पसंद करत जाए, वो पे पूछता है सुल्तानपुर लाइव शो, मेहमानन के बीच में एक जबरदस्त चर्चा होत बा, बहुत जबरदस्त। आप सब में शामिल होए, कमेंट दें, आपको जौन अच्छा लागत हो, जौन गड़बड़ लागत हो, जौन सही लागत हो, उस पे मिल के राय दें, तबे ई सब चीज बढ़ी पाए, तबे कोनो बात बोलब तो दूर तक जाए और तबे बात सुनी जाए। तो आप सबके बगैर सहयोग से कुछ न हो पाए भैया। यही तो सुल्तानपुर का, उत्तर प्रदेश के जौन खबर रही बताए, और हम सुल्तानपुर जनपद में को जहाँ बाबा साहेब के आदर्श के सम्मान होत बा, पूरा आज दिन भर एकदम जुटा रहा। दूसरी ओर जमीन स्तर पर समस्या देखी गई, जैसे जाम, आग, विवाद, अबहू चुनौती बनी बा ई सब। अब हमें जरूरत बा प्रशासन और जनता मिल के साथ निभावे, ताकि समाज और व्यवस्था एकदम पूरी तरीके से सौहार्द बना रहे। कल हमारे बहुत अच्छा एक शो रहा है चुनाव के लइके, चुनाव पारदर्शिता लइके, चुनाव में जौन ई सब में लोक लुभावनी चीज बताई जाती, कहाँ तक सही है, कहाँ तक गलत है, ओका लइके। और आज एक बहुत बेहतरीन चर्चा होए वाली बा, बहुत अच्छी, तो आप सब जरूर जुड़िहैं एहमे सब मा, कार्यक्रम में जुड़े, ज्यादा से ज्यादा शेयर करें। ये अवधी समाचार है भैया, अवधी बोली के बढ़ावा देते ही सब करते ही। तो हम इतने कहब भैया, क्योंकि अब हमका 8 बज के 42 मिनट पर आपन पूछता है सुल्तानपुर लाइव शो लइके आवे के बा, ओहमे लाइव होए का है, तो अब ओहमे चलबे। कल फिर अवधी समाचार यही समय पर लइके आउब। और आप सबसे चाहब कि ज्यादा से ज्यादा आप सब सपोर्ट करें, ज्यादा से ज्यादा सहयोग करें, ज्यादा से ज्यादा लाइक, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। और कल फिर एक बेहतरीन अवधी समाचार लइके आप सबके सामने हाजिर होबे। और अब यही चलते ही 8 बज के 42 मिनट पर पूछता है सुल्तानपुर लाइव शो की तैयारी करें। कई मेहमान शामिल हुइहैं, तो हम चाहब कि आप सब जरूर कमेंट दें और आप सब जरूर शामिल हों। तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, धन्यवाद, जय हिंद।